का शुभम बहादुर? हाँ काका। का पेट वोट झरत है का यार? सुबह 10-12 दाईं झाड़े गया यार। नाही यार काका, पेट ना झरत है। का भा हो? अरे काका, काल हम चला गए बराती है, जान लिया। हाँ। अरे बराती का गए, अपने जीव का जान लिया, हम जमहत मोल ले ले। तो भैया? अरे हम जैसे बराती गए काका, हाँ। पानी पिए के मिला काका, रसगुल्ला, हाँ। और ओकरे बाद बड़ा बड़ा राजभोग मिला। हाँ। पानी उनी पिए और जनवासे में बैठा रहे। हाँ। ओकरे बाद 10 मिनट बाद गोहरउआ होई, एक भैया बरतिया हो, चला नाश्ता करा। हाँ। अब गए नाश्ता करे, तो काका जानता है, नाश्ता में जान लिया टिकिया, चाउमीन, बर्गर, और ओकरे बाद मंचूरियन, हाँ। फ्राई राइस। और काका जानता है, हम बहुत दिन बाद नेवता पाए रहे। हाँ, हाँ, हाँ। और ओकरे बाद हम जोन है, अब बना रहन बड़ा बड़ा जोन है पनीर पकौड़ा। हाँ। अरे पनीर पकौड़ा इतना खाए कि नरिया ताई लाग गा हमरे। अच्छा। अरे पूछा ना काका। और ओकरी बाद फिर लौट के आए, जनवासे में पहुड़ा रहे, हम कहे लावा आराम कइ ली। हाँ।